काहे रे कलुआ, का होइगा रे? आज स्कूल काहे नहीं गए? आज साइकिलिए खराब रहा, तब कसके स्कूल जाई बप्पा? मार मार के तोहार चरसा अब्बे निकोल देबे, का जान लेव सरऊ। स्कूल जाए के रहत है तो तोहार साइकिल खराब हो जात है, और टहरे के रहत है बाजार और चौराहा तो तोहार साइकिल ठीक रहत है। तूसे कहित है कि नवा साइकिल खरीद देव, लेकिन जब कबाड़ सबाड़ साइकिल हम्मे देहो तब रोज खराब ना होई? हम तोहरे तब जब रहेन तो 10-10 किलोमीटर पैदल चले जात रहेन पढ़े करती, और तू यहीं बगलिया में यहाँ गउँवा में यहाँ स्कूलिया है, और जाए नहीं सकत हो कि पैदल चले जावा करी। तू टेंशन ना ले बप्पा, एक दिन तोहार नाम हम पूरे देश में रोशन कइ देबे पढ़ लिख के। सरऊ, कक्षा 3 में यहाँ तीन बाजी फेल भयो हो, अब की चौथा बाजी तोहार नाम हम लिखाए हन। अतना तू गाँव में यहाँ हमार नाम रोशन किया हो, तो अबहीं का और रोशन करे के बाकी है बे? अब और कोनो नया कारनामा न कइ दिहो कि देश भरे में यहाँ हमार नाम रोशन होइ जाए। अरे बप्पा, हमार गलती थोड़ी ना है। तब केके गलती है? अरे स्कूल वाले हमसे इतना प्यार करत हैं, इतना हमसे लगाव रखत हैं कि वह सब चाहते नहीं हैं कि कल्लू स्कूलवा छोड़ के जाए। यही मारे हमका बार बार फेल कर देत हैं कि कल्लू यही स्कूलवा में यहाँ पढ़ा करें, और ऊंचे दर्जा जब जइहें तो स्कूलवा छोड़ के चले जइहें, यही मारे फेल कीन करत हैं। खाली फ्री के खाना खाइ लेत हो और गाँव भरे में यहाँ घूमत हो, लफंडूगिरी करत हो यहर वहर। अरे तोहरे जैसन उमर के जब हम रहेन तो हमार नौकरी लागत रहा, नौकरी। अरे बप्पा, ऐसे सभे कहत है कि हमार मास्टरी में लागत रहा, हमार फौज में लागत रहा नौकरी। कोई कहत है कि सबका पकड़ पकड़ के लगावत रहे, लेकिन हम नाई गए नौकरी किहन। ई हम बहुत फर्जी कर कहानी सुना है, हम्मे ना सुनाओ ज्यादा। ई घिसा पिटा कहानी हम बहुत सुने हन, हम्मे ना बताओ ज्यादा। बम्बई में यहाँ बोरी ढोवत हो, कहत हो कि हमार नौकरी लागत रहा, हम्मे सिखावे चले हैं। अरे हमार नौकरी लाग रहा, लेकिन हम छोड़ दिहा। आपन नौकरी छोड़ दिहो? काहे छोड़ दिहो? अरे छोड़ दिहन हमार मन। छोड़ दिहो? काहे छोड़ दिहो? अगर नौकरी ना छोड़े होतियो, तब आज ही दिल्ली बम्बई जाए के तुका बोरी ना ढोवे के पड़त। का रे बदतमीज, अपने बाप से जबान लड़ावत हस रे? अरे काहे हमरे बच्चे के परेशान किहे हो? तोहरे लाड प्यार के नतीजा है, अतना बिगड़ गवा है कि का बताई दी। तोहरे वजह से जौनी बेचारा बेचारा करत छू, यही मारे बिगड़ा है। भगवान जाने इतना निकम्मा होइगा है कि का बताई तोसे, ना पढ़े ना लिखे, और यहर वहर घूमत है, मटर गश्ती करत है, न कोनो काम न धंधा साले के पास। निकम्मा नहीं, बाहुबली, बाहुबली। वही जेका निकम्मा बतावत है, वही घरा चलावत है, वही के वजह से घर चलत है। नाहीं तो तू एक महीना घरे रहत हो और साल भर बम्बई रहत हो। आय, घर चलावत है? ई कैसे? कसके घर चलावत है, ई तो वही जाने बेचारा। अब बप्पा हो, कमात धमात तो हो नहीं, खर्चा कौनो में जान लो चलत है धक्का पलेट। हम समझन नाहीं कि का कहा चाहत हो तू। अब ई जान लियो कि संझक टाइम जब झोरा लेके जाइत है, तब जान जाओ कि कहाँ जाइत है। पैसा तो तोहरे पास रहत नाहीं है, तो हमार मजबूरी है कि हम उल्टा सीधा काम करीत है। संझक जाइत है, एक झोरा सब्जी भर के लाइत है, 8 दिन चलत है। कहाँ जात हो, कहाँ से लावत हो, और पैसा नाहीं रहत है, तब कहाँ से आवत है सब्जी? हमरे पैसा कौड़ी नाहीं है तो का भा? हमरे आलू गोभी नाहीं बैठाए हैं तो का भा? गउँवा में और सभे तो बोए बैठाए हैं। बस, बस, रहे दे, अब समझ गएन। अच्छा, ई बात है, तब्बे तो हम कही कि खर्चवा कहाँ से चलावत है कलुआ। अतना कुल खर्चा चलाए के बाद, घर के पूरा काम करे के बाद, मोबाइल में यहाँ ऑनलाइन पढ़त है बेचारा। अरे, वो तू जान नहीं पावत हो, मोबाइल में यहाँ पढ़त नहीं है, पबजी खेलत है, पबजी। नाही बप्पा, कोरोना के बाद में यहाँ अब ऑनलाइन पढ़ाई होए लाग है, तो हम अब ऑनलाइन पढ़ित है। ऑनलाइन पढ़ाई लिखाई होई ना, तो ऑनलाइन नौकरियो लाग जाई। हाँ, हिये घरे बैठे बैठे ऑनलाइन नौकरी किहो। हाँ, तब और का, धीरे धीरे सब ऑनलाइन हो जाई। हमें तो लागत है कि धीरे धीरे ऑनलाइन खनवो हो जाए, ऑनलाइने खाए लो, भर जाए पेट। तू ऐसे ही परेशान किहे रहत ह बेचारे के यहाँ, अभी छोट भरे खाए। हाँ, ई छोट भरे खाए, एके कारनामा इतना बड़ा बड़ा है ना कि सुनबो तो काने के तरफ से धुआं निकल जाई तोरे। अच्छा, वो कैसे? कलिहा छेदी काका लिहा जात रहे गोहूँ पिसावे चौराहे पर, अई रस्ता में यहाँ मिल गवा, उनसे कहत है कि ला तोहार गोहुआ पहुँचाए दी हुआँ तक। तो वह बेचारू दे दिहिन, अई लेके गवा बनिवा खियाई बेच लिहिस गोहुआ। अब वहाँ से लौटा तो चाट समोसा फुल्की सब लावा, उन्हों के यहाँ खवाए दिहिस, अपनो खाइस। उनसे कहिस कि गठरिया तोहार धय आए हन गुप्ता खिया पीसे करती। अब उ तो जइहा वह आने जइहैं आटा, तइहा पता चली। अब आज सब खर्च होइगा पैसा उनके। अरे राम रे राम, अरे दहिजरी पुतवा। अरे तो का करी अम्मा, वह हरदम हमसे मजाक करत हैं। जौने दिन छेदी काका पिसान आने गए आपन, वही दिन पता चली इनका, इका जान लो तू। का करी, बहुत जिउ कचुआए रहे, बहुत जिउ कचुआए रहे। मूड़े धरे लेके जात रहे और हम पहुँच गए। हम पूछन कि कहाँ लिया जात हो, तो कहेन कि जाई थे पिसावे, तो हम कहेन लाओ हम धै आई, तो लै गएन धै आएन गुप्ता खिया। लेकिन सही बतिया तो ई है कि हम लै गएन ओका बेच लिहन, छुट्टी मिल गा। और पहले तो अपना खाएन, चाट, चाउमीन, फुल्की, समोसा खूब खाएन। ओकरे बाद एक एक प्लेट उन्हों करती ले आएन, उन्हों का खवाएन, खूब खवाएन, खूब खुशी से खाएन, खूब मजे से खाएन बेचारे। ई तो कुछ नाहीं होए, भगेलू के हियाँ से चार चार समोसा चार दाईं लायन है। जहिया ये गए चौराहे के यहाँ और मांगिन भगेलू 14 समोसा के दाम, तहिया इनके हार्ट अटैकवे होइ जाई। मजाक तो ये हमसे अब सपना में यहाँ न करिहैं। भैया बाबू लोग, बहिनी लोग, आप लोगन के यहाँ वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावें। और जे भैया बहिनी लोग चैनल ना सब्सक्राइब किए हो, नए हो चैनल पर, उ चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर लो, गायत्री कार्टून 04 के नाम से है, ताकि आप सब लोगन के यहाँ समय समय पर वीडियो मिला करे।